बोलत है ते, छोड़, छोड़ हमार हथवा कहित है। बड़के दादा, दे दो, दे दो हमें 10 रुपया, 10 रुपया दे दो हमें बड़के दादा, दे दो हमें, बहुत जरूरी काम बाटे, दे दो हमें। 10 बार कह चुका है, 11वाँ दाईं कहित है, देख हमरे पास 10 नाई है, तो कहाँ से तोका 10 दे दिए? जा यहाँ से भाग, भाग हमरे सामने से भाग, नाई बा हमरे लगे 10 रुपया, हम नाई दे पाइब। हे बड़के दादा, बहुत जरूरी काम बा, इहे जाना, तबे मानी थे, ना तो नाई मानते। हे बड़के दादा, दे दो, जैसन कहबो, जवन कहबो, जवन करे के कल्लू तैयार हो जाइए, बस हमें दे दो 10 रुपया, बहुत अर्जेंटिंग काम है, दे दो, दे दो बड़के दादा हमें 10 रुपया। हम कहित नाई देब ना, हमरे यहाँ जहर खाए के नाई बा, तू 10 रुपया मांगत हयो, नाई बा हमरे लगे 10 रुपया। अरे झिंकू बापा, का है यहाँ? कलुआ सार मारे हमरे पीछे पड़ गा है, थैलिया में हमरे बार बार हथवा डालत है, गोड़वा हथवा जुआरत है, बार बार हमसे पैसा मांगत है, 10 रुपया दे दो, 20 रुपया दे दो, 5 रुपया दे दो। कितना एका रुपया पैसा देई? ये अपने बाप महतारी से काहे नहीं जात मांगे? काहे हमरे पीछे से पड़ा रहता है हरदम, हम नहीं जान पाइत है। हाँ, देखो, जिद ठाने बैठा बा, कैसे रोवत गावत है, कहत बा हमरे लगे नहीं बा रुपया पैसा, हम कहाँ दे दिया का? अरे झिंकू बापा, धरे हो तो दे दियो ना 10 रुपया। लड़का हुआ रुआवत है तो का भय? बड़के दादा हो, अपने बपवा से डरात है, तोहसे नहीं डरात है, ई नाते तोहसे मांगत है, दे दियो हुआ तो 10 रुपया। अटकी रिया है, जैसे कि हमरे पास छुट्टा नहीं बा। अब ये चाहे रुआवे चाहे गावे, हम ना दे पाई। जब देखो तब बड़के दादा 10 रुपया दे दियो, 5 रुपया दे दियो, ऐसे 10-5 कह के तो अपने बड़के दादा के एकदम कलुआ नहीं के एकदम भिखार कर डारी। हमें 10 रुपया चाहिए। एका समझाए ले मटकी, नहीं पर 10 रुपया के बदले हमसे 10 लाख पाई जाई। अच्छा झिंकू बप्पा, शांत हो जा, गुस्सा तोर लड़कन का नाई मारे के चाही। आ जाए दियो, लड़का हुए, ऐसा लड़का की बुद्धि जिंदगी भर नाई रह जाई। हाँ, तू 10 से 5 में बाझ है। ए भैया ना रुआओ, कल्लू भैया, अब हम तुम्हें दे दीथा छुट्टा कराई का, ठीक है? तू रुआओ ना। ठीक बा, हम जाइत अपने कामे। खाना खाई लिया झिंकू बप्पा? हाँ, खान पियन, अब हम चली था। ठीक है, जाओ, लेकिन झिंकू बप्पा, एक ठो बात रहा। का हुआ कि तोहार का डिमांड है? झिंकू बप्पा कहत रहन कि नवरात्रि चलत है, तो कहूँ ले चलते हो, देवी स्थाने घुमाए टहराए लउते हो, पूजा पाठ कराए लउते हो, दर्शन कराए देते हो माता रानी के, तो बहुत बढ़िया हो जात। चाहे पाटन लेके चलो, चाहे लहरा लेके चल चलते हो, जहाँ तू कहो तहाँ चल चला जाए। कहाँ जावा जाई? कहूँ नाई, जैसे कि हमरे पास अभी टाइम नाई बाटे, जाने हो? हाँ? तू घूमे टहले में बाझ आयो, और यहाँ कमाए में बाझ हन। चार पैसा कहूँ से मिले वाला नाई बाटे, और तू उड़ावे के सोचत है। यहाँ देख लियो, रुपया का तीन हो जिदियान है। ये है तो रुपया पीछे पड़ा है, जब हमरे पैसा कौड़ी हो जाई, तो वही लाके चला जाई। अब हमरे पास रुपया पैसा नाई बाटे, ठीक है, हम जाइत है। लेकिन झिंकू बापा। लेकिन वेकिन हम कुछ नहीं जानी थे, ना ही हमरे पास अभी रुपया है और ना ही समय, जौन तू हम ले जाके मटकनो घुमाई। जब हमरे पास रुपया और समय दोनों हो जाए, तब वही लागे तुम्हें हम बताई, तो वही लागे चलियो घूमे टहरे, ठीक है? अभी हम जाए तो कामे। ठीक है झिंकू बप्पा। तब कबो हम झिंकू बप्पा से कहूँ कही तो आवे जाए का, तब कहिए कि ना हमरे पास पैसा, ना हमरे पास समय। ई बताओ, जिंदगी बीतत जात है, कब समय निकरी है? हाँ? समय मनई निकारत है तब निकरत है कि ऐसे निकर जात है। अब बात रुपया पैसा का तो कितना लाग जाई देवी देवता का स्थाने पे, लेकिन यहाँ इनकी कहूँ ना हमें लइके जातिन कहूँ। जब रहुआ त ई घर के काम में भिरान रहित है, केहू नाई सोचत है कि ला अच्छा, ला ले जाई बेचारी घुमाए टहराए लाई। हाँ, आखिर मनई के जिंदगी का करे मिला, घूम लिया, टहल लिया, खाए लिया, पी लिया, ओकरे बाद एक दिन मर जाए का है। लेकिन के सोचे समझे वाला हमरे बारे में? हम ऐसा ही कामे में भिरान रहित है दिन भर। हाँ, हाँ, दिन भर काम धाम करी थे, एक्कौ दिन नाई बा कि हम अपने लिए कुछ करी, कहूँ जाए, घूमी टहरी, कुछ नाई। हम कैसे अकेले जाबे करी? के लइके जाए हमरे साथ, मैं अपने साथे? झिंकू बप्पा हैं जौन सुनबे नाई करतीन। जबे होता तबे साफे कहि दिए कि हमरे पास नाई बा रुपया पैसा, नाई बा समय, कहाँ से लइके जाई, कैसे लइके जाई। चलो खैर, कौनो बात नाई है, जब हुई समय तबे लइके जाइए, और का करबे करी। कल्लू, ए भैया, भैया हाँ। का हुआ बड़की अम्मा? अरे बाबू, अगरबत्ती घटा है, जाई था हम अगरबत्ती लाई थे, अब छुट्टा हो जाई, अब फिर तोका हम दे देबा 10 रुपया, ठीक है? रोऊ ना ताए। ठीक है बड़की अम्मा। ई बताओ बनवारी जी, जैसे कहे रहन तैसे करे रहो ना, कहूँ मटकी ले तो नहीं गए घुमावे टहरावे? ए नाही हमार रानी, हमार करेजा, हमारे रूपमती, हम कहूँ ना ओकर मटकी घौलरवा के लइके गए रहन नाती नन्ना नवा का। कहा त रहबे करी, ले चलो हमें घुमाए लाओ कहूँ, देवी स्थान कहूँ दर्शन कराए लाओ। हम कहे ना हमरे पास भैया रुपये बा और ना ही हमरे समय है। हाँ, रुपया है जौन सब तोहरे ऊपर निछावर करी थे और जौन समय है सब तोहरे साथ बिताई थे। यही नाते ना कमाए के मौका पाई थे और ना ही कमाई थे। हाँ, सारा समय तोहरे साथ बिताई थे। इसे हमरे झोरी में 10 रुपया नहीं रहि गा है, हमारे रूपमती। सब तोहरे प्यार में। अरे बनवारी जी तो हमसे इतना प्यार करत है। इहो कौनो कहे वाली बात है? पागलों की तरह तोहरे पीछे पीछे लाग रही था, जहाँ कहा तू तहाँ लइ जाई था, घुमाई टहराई था, ऐश कराई था, रूम ऐश कराई था, पिक्चर देखाई था, जौन तिनी मिनी कमाई था सब तोहरे ऊपर निछावर कइ गई था, तो का हमरे झोरी में रुपया रह जाई? और कहाँ से मत कनो कि हम घुमाई पाइब? दिल है कि मानता नहीं, इस दिल पे किसका जोर है, तेरी ओर खिंचा जा रहा हूँ, जाने कैसी मोड़ है। I love you हमार बनवारी जी, I love you. I love you so much पुरबा, तोहसे प्यार जिंदगी भर करत रहन और करते ही रहब। हाँ, चाहे केतना मटकवाई जाए तो हमसे और तोहसे जुदा ना कर पइहैं। हम तोहसे बहुत प्यार करी था पुरबा, बहुत प्यार। आय, ई खेतहरिया में की बड़की दादा का वजिया कहाँ से आवत है? ऊ तो बड़की अम्मा कही, "ये कल्लू बाऊ जाओ देखिया भैंसिया कहूँ खेतहरिया कोरिया तो नाई गए बा, छुटाए गए, कहूँ चली गए हैं।" आयन देखेन तो भैंसिया तो कहूँ नजर नाई आवत ही, लेकिन भैंसवा जरूरे नजर आवत है। ई पेड़वा पिछवा बड़के दादा का करत है? और केकरे साथे बैठा है? ले चल के देखी तो। अरे मोरे मैया, ई तो बड़के दादा पुरबहा काकी के साथे। ये रानी, बताओ, बताओ तू का खाबो, का भेजवाई देई? हाँ? केहू के हाथे से भेजवाई देबे, जौन तू खाए के मर्जी कही तो। काहे केहू के हाथे से भेजाइबो? काहे नहीं खुद आइबो? हाँ? खुद आओ तू हमरे घरे। हाँ, हम इहे चाहित है। और वो हमरे कती चाट, चाउमीन, फुल्की, समोसा, बर्गर, जवन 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 नीक लागत बा, जाने लेना हमें का का पसंद है, वो सब लेके आयो हमरे लिए, ठीक है? और तू ही लेके आयो, केहू भेजवायो ना, हम खाब नाई। यह देखो, पुरबहा काकी कती चाट, फुल्की, समोसा, बर्गर, चाउमीन कुल भेजवाई है बड़के दादा। और यहाँ बड़की माई हमार कहिनी कि ले चल हमें कहूँ दर्शन कराए लाओ, तो कहिन ना हमरे पास पैसा है, ना हमरे पास समय है। और यहाँ देखो, गोदिया में बैठा है पुरबहा काकी का, और ई काव करत हइन बड़के दादा? हम समझ नहीं पाई था। छी, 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 ई कुल करे खातिर इनके पास समय बाटे? जाइत बा हम बड़की अम्मा से सब बात बताई, सब बात। हाँ, आज हमें 10 रुपया नहीं दिए रही ना, फिर इनका देखब हम कि आज बड़की अम्मा का हाल करत ही। फिर कल्लू सोचत हई कि अगर बड़की अम्मा से कह देब तो हमें दसे आज मिल पाई, और अगर हम बड़के दादा के ब्लैकमेल कर देब तो 50 ई और 10 बड़की अम्मा से, 60 हमार होइ जाई। अरे आज बड़के दादा के हम ब्लैकमेल करी थे। 10 रुपया मांगत मांगत हमें घिसनाई लिहिन, दीन नहीं, हम रोत रोत थक गए हुई लोटत लोटत, और भाग आए। और ये रोमांस करत हइन पुरबहा काकी साथे। हमें 10 रुपया नहीं दे सकत रहिन। ठीक है, 10 नहीं दियो तो तुम्हें 50 सीधे दिए के पड़ी हमें, लेकिन आज तो तोहसे रुपया हम लेके रहब। बड़के दादा, ए बड़के दादा, यक्के मेहरारू साथे काहे आयो? हाँ, जब तोहरे दुई मेहरारू ही, तो कहा था बड़की अम्मा बोलाए लाई। अरे, कलुआ सारे, तै यहाँ कब आए? अबहीं आए हन बड़के दादा। जा, जा घरे, ई कुल ते ना देख जाने, ई कुल हमरे सब खेल खेला जाता है। हाँ, ई कुल लड़कन का ना देखे वाला है। हाँ, खेल हुआ है। अब खेल खेल लिया जाए, हमहूँ पुरबहा काकी करन अपने अपने घरे हो जावे जाए। ए बड़के दादा, बौरहा चूतिया जेका बनावे खोई ना तेका बनायो, और लड़िका समझे भूल ना करेओ। कौनो लड़िका ना होई तू हमें फुसलाई के ऐसे भगाई जाबो। इतना तो हम जानी गई कि पुरबहा काकी के गोदिया में लेके तू रोमांस करत आयो। काहे से ई सपना हमहू सजाए रही अपने फुलगेना कती, लेकिन वो होए ना पावा। तो इतना तो हम जानी था, इतना बुरबक बनावे के कोशिश ना करो हमें। हम जानी था तू पुरबहा काकी के साथ रोमांस करत है, या पेड़ के नीचे बैठ के खेतारी में। अरे मोरे मैया। का हुई जी? कुछ ना होई, रुक जाओ, बताई था। ई कलुआ सार पागल बाटा है। अब्बे ना हम 10 रुपया दे के फुसलाई ले था, रुक जाओ। हे सारे नहीं कहे, 10 रुपया कती रोत रहे ना सुबेरे, 10 रुपया कती, तो ठीक बाटे, ले ले हले 5 रुपया आए के हमसे। 10 नहीं बा हमरे लगे, लेकिन 5 बा। और हाँ, केहू से कुछ कहे ना, ठीक है? कुछ ना केहू से कहे, जाए कहे, नहीं तो बहुत मार मारा। ए बड़के दादा, वैसे तू 5 हमें दिए वाला है ना, तो हम तुम्हें 5 और मिला के 10 तुम्हें हम दे दिए थे, लेकिन है ना, ई ना जानो कि ई राज हम अपने अंदर छिपाए के रखब। हम जाए थे बड़की अम्मा से यही लागे जाए थे कहे, दम पे दम, तुरंत के तुरंत जाए थे हम बड़की अम्मा को बुला के लेके आए थे। सारा सच्चाई तोहरे बारे में बताए थे कि तू कैसे बड़की अम्मा का धोखा दिया था। अरे कलुआ सारे, ते तो बित्ता भरे खाए इतना बड़ा धमकी दिया था रे, हाँ? पगला अगला इतना क्या है ते? बड़के दादा, पगलान हम नहीं, पगलाए तू ही गए हो। हाँ, 10 रुपया अपने भाई के बेटवा के लिए तू नहीं निकरा, और ओकरे बाद में बड़की अम्मा के लिए तोरे समय नहीं है, रुपया नहीं है घुमावे। बताओ, कै रुपया लेबे ते चुप रहे के, अपन मुँह बंद करे के? बोल, कै रुपया चाही तोका? 10 चाही? हाँ, 10 चाही, 15 चाही, 20 चाही, बोल, कितना दे दिया? ठीक है, जब इहे डिमांड है तोहार, तो तोहार डिमांड पूर होई। हाँ, हम अपन मुँह और जबान दोनों बंद रखब। बस, तू हमें 50 रुपया दे दियो। 50 रुपया? दे दियो हो, 50 रुपया दे दियो, कम से कम मुँह तो बंद रखी, दे दियो, चुपाई मारे रही, हाँ, नहीं तो जाके सबसे कह दिया। जा तोरी, 50 रुपया हम देखे नाहीं आँखी आज, दिन भर बीत गए, कमाए समाए गए नहीं, झोरी में 1 रुपया है नहीं, न 50 कैसे दे दिए? नहीं बा हमरे लगे 50 रुपया। ए कलुआ, कलुआ रे, नहीं बा हमरे लगे 50, जाने कहाँ से का दे दिए 50 रुपया? अब हम का जानी कहाँ से देबू, चाहे खुद का बेचो, चाहे पुरवा काकी बेचो, चाहे अपने आप का गिरवी रखो, हाँ, चाहे लुट जाओ, चाहे बर्बाद हो जाओ, हाँ, लेकिन हमें 50 रुपया चाही, नहीं तो ई कलुआ का जबान नहीं बंद होई। अही का वही जाए के कुकुरवा ने सब बड़की अम्मा से भोंक दिया भाई, हाँ, फिर न घर के रह जाबो बड़के दादा, न घाट के। ठीक है, घर के ना रह जाब, ना घाट के ना, ये चाहत है ना, तो आज देख ली था कि हम घर के घाट के हुए थे कि तै घर के घाट के हुआ थे। जदी जा, जैसे मर्जी तैसे कहो, हम नहीं डर पड़ा है, जा। ठीक है, जाई था। कह लिया बड़के दादा रोमांस, सारा रोमांस गिरी आज हम निकलवा दी था बड़की अम्मा से कह के। हाँ, हाँ, जा, जौन कराए को कराए लिए, जा। अरे जी, तू काव कहत है? ई कलुआ जाए कह दिए तोरे मोटकी मेहररुआ से तो, तब तो तोहार निकारी हो जाई। जौन हमार खर्चा पानी चलत है, वो कुल बंद हो जाई। अरे पुरवा, उ कुल पे तू ध्यान ना दियो, टेंशन जिन लियो। हाँ, हमरे होते कुछ ना होई। घास काट लाई बगियावा से, बगियावा से, बड़ा नीक लागे भैंसिया के। या भैंसा खाई ले, खाई ले, भूख लागा होई तोरे। जे खाबे तबे तो ठीक रही, ढेर ढेर दूध देबे, हमरे सबका कुछ खर्चा पानी चली, खाई ले। हाँ। खाई ले, खाई ले, तू तही तो हमार बतिये माने ले, और क्या हमार बात नहीं सुनाला। हाँ, खाई ले हमार भैंसिया, खाई ले। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। का हुआ कल्लू बाबू, आए हो 10 रुपया वाली है? ए बड़की अम्मा, 10 रुपया मारो गोली, 10 रुपया, 20 रुपया छोड़ो, बड़की अम्मा हो। हम ई तोहसे बताए आई ना कि तोहार जिंदगी खराब हुआ था। जिंदगी खराब हुआ था? ई का कहत हो कल्लू बाबू? हाँ, तब का बड़की अम्मा, तोहार जिंदगी खराब हुआ था। वो क्यों नहीं, बड़के दादा तोहार जिंदगी खराब करा था। ई का कहत हो कल्लू, हमार बड़के दादा जिंदगी खराब करत हैं? ई तू कहत का है हो? हाँ? कहे का चाहत है हो? बड़की अम्मा, अबहीं हम अपने आँखी से देख के आई था। बड़के दादा तुमसे कहली, हमरे समय ना है, रुपया ना है ना। और पुरबहा काकी के साथे बैठ के रोमांस करत उनके समय बाटे, उनके ऊपर चाट, चाउमीन, फुल्की, समोसा खवावे के निछावर करे के उनके रुपया बाटे, और तोरे लिए समय ना है उनके। ये जाना बड़की अम्मा, तोहरे आँखी में धूर झोंकत है बड़के दादा। हाँ, वो कौनो कामे आमे नाहीं जात है। वो पुरबहा काकी के साथे जात है रंगरलिया मनावे, रंगरलिया। ए बड़की अम्मा, अबहीं कौनो समय बीता नाहीं है। हाँ, बड़के दादा के उ पुरबहा के चंगुल से छुड़ाए लियाओ। हाँ, उन्हें सबक सिखाए दिया बड़की अम्मा। माना हमार बात, अपन जिंदगी जन डुबे से बचाए लियाओ। हाँ, नहीं जिंदगी तोहार तबाह हो जाई, तबाह। जाओ कल्लू बाऊ, यस तू अपने बड़के दादा से बदला लियाबो, हम जानत नाहीं रहन। तू इतना बड़ा होइगा, बदला लिया लायक होइगा कल्लू भैया। अरे बड़की अम्मा, हम कौनो बदला नाहीं लेत है, हम अपने आँखी से देखे हैं सच में। विश्वास करो बड़की अम्मा, हमरे बाती का है। बड़के दादा पुरबहा काकी के साथ रोमांस करत हैं बगिया में बैठ के। ना विश्वास हो, चलो हम तुम्हें आगे दिखाई देई। हाँ, हमरे बात का विश्वास करो। का कलवा साहे, का होते अपने आँखी से देखे है? का झूठ नाहीं बोलत है रे? हाँ? का कल्लू भैया, तू कहा तो चलो तुम्हें हम आँखी से दिखाई देई। का दिखाई देबो? जब तोहरे बड़के दादा घर ही बाटी, तो तू का हमें दिखाइबो? ए भैया, ऐसन कुल लड़का नाहीं बने चाही, सीधा साधा लड़का बनाओ। चलो, नाहीं दिहिन तोहर बड़के दादा, कौनो बात नाहीं है। हाँ, मनहा होई जाए, जैसा बदला अदला नाहीं लिए चाही, झूठ फूट लगाई के। हाँ, केहू के ना, केहू के जानो, ऐसा लगाए बझाए के नाहीं चाही, दू परानी झगड़ा नाहीं करे चाही। बड़के दादा, तू यहाँ कब आयो? कल्लू सारे नहीं कर, जब तू भागत भागत आए हो घरे बतावे ना, हम साइकिलिया लेके चला आया। ए भैया, तुम्हें 10 रुपया चाहत रहा ना, लिया ले ले 10 रुपया, लेकिन ऐसा ना करा करो। ए बड़की अम्मा, हम कौनो 10 रुपया, 20 रुपया कत्ती नाहीं किया है, सच कहत रहन, लेकिन तुम्हें हमरे बाती पे विश्वास नाहीं है ना, खैर कौनो बात नाहीं है। जब तुम्हें हम तोरे आँखी से दिखाई ना तो तोरे विश्वास परी, रखे रहो अपन 10 रुपया। अब तो जब तुम्हें हम सच्चाई दिखाई ना तबे हम रुपया लेम, ना हम रुपया ना लेब तोसे, हाँ। ए हे, कल्लू भैया, लइते जाओ 10 रुपया अपन। जाए दे कलवा सारे के नहीं कहे, आए रहा चुगली कराए। का कहता झिंटू के बप्पा, चुगली? अरे हमार मतलब है हमरे दुनो परानी बीच में आग लगावे आ रहा, आग। आज सोचा था दुनो जने लड़े झगड़े, 10 रुपया नाहीं दीन ना, तो इसे हमरे जियरा क लपटी आइ गया रहा। हाँ, बिना ते कही है। जाए दो, लड़का हुआ, लड़का ही कह दी। देखा बनवारी जी, तू हमें छुआ छिड़काव ना, तू जब होता तब हमें फुसलावे लो, कहा लो, एक महीना बाद बनवाई दिया, अभी रुक जा, 10 दिन, 15 दिन सोनारे दे दिहन गड़े के, से तू हमें चूतिया बनावत है। अपने मोटकी मेहरारू दिया कलिया, ओका लादे है, बेदिया भय, काने में की भय, गटई में की भय, हरदम बनी ठनी रहत है। और हमें तनको नहीं कुछ पहिरावत ओढ़ावत है। हाँ, जा हम तो कही था आज से तोहार हमार रिश्ता खत्म। हाँ, हम बहुत होई गया, हमू चाहे तो पहिरे ओढ़े खाए, लेकिन तू है हमार कौनो शौक मुराद नहीं पूरा करते हो। ओका तो पहिरावत ओढ़ावत हो मटकी के, मटगदरी तू मोहात है, हमें तो नहीं मनते मोहाते हो, नहीं हमू पहिरावत ओढ़ावत हो। ये हमार रानी, हमार करेजा, तुम बहुत मानित मोहाइत, ऐसा ना कहो, जाने हो। अब का करी, थोड़ा जानत हो दिक्कत बा पैसा कौड़ी, अब तोहरे नाते कमाऊ उमाऊ नाहीं जाए पाई, तो समइये नाहीं पाई, तोहसे प्यार मोहब्बत से छुट्टियाँ नाहीं मिला था, तो कहाँ जाब कमाए धमाए। लेकिन तू टेंशन ना लियो, अब हम जाब कमाए धमाए, ओकरे बाद में कमाब तोहरे खातिर एक एक ठो बनवाइब सुन्नर सुन्नर चीज, गढ़वाइब, और कुल पहिर के तू और सुंदर लागे लगबू हमार पुरबहा रानी। कब कमाबो, कब नाहीं कमाबो, भगवान जाने, लेकिन हमें चाही। हाँ, चाहे अपने मेहररुआ वाला लाई के दियो, मटकी वाला, लेकिन हमें चाही। भले सब नाहीं पहिरब, धरे रहब, कम से कम ई तो रही कि हाँ, हमरे लगा है, तो हमें उहे दियो, लेकिन हमें दियो। और जब तू कमाए धमाए, तो अपने मटकी कत्ती बनवायो, लेकिन हमें उहे लाई के दियो। अगर तू हमसे प्यार करत हो बनवारी जी, तो लाई के दियाबो। ये पुरबहा, तू कैसे बात करत हू? उ हरदम पहिरे ओढ़े रहत ही, हम ओकर कैसे लाई के तुहें हम दे दे, समझ में नाहीं आवत है। हाँ, कैसे का करी? कैसे का करे थे? हम नाहीं जानी था, तुहें करे थे, तू जानो। हाँ, बस हमें ये जानी थे कि हमें चाही तो चाही, हम कैसे पहिरत ओढ़त नाहीं देख सकी, हमरे करेजो में आग लागत है। हाँ, हमें ओकर जेवर चाही, लाई के हमें दियो। अच्छा, तो हमें नाहीं लाई के दियो ना, तो ये जान लियो, हमार तोहार रिश्ता खत्म। हाँ, कौनो हम दूसर उसर हेर उर लिया भाई। हाँ, नहीं, कैसे जिंदगी भर लुंड बुंड थोड़ी रहब। मर्द हमारे ठुनी ठल्ला दहिजरा पूत बम्बई बिराजत बा, कबो जिंदगी में नाहीं आइस ताके झाके, और वो तोहरे ही नाते, जान के हमरे तोहरे बारे में ना, ई नाते नाहीं आवत। तू है कि तू हमरे ऊपर ध्यान नाहीं देते हो। कुछ नाहीं जानी था बनवारी जी, बस हम ये जानी था कि हमें लायक अपने मटकी वाला जेवर दियो तो दियो। हाँ, अगर तू हमसे प्यार करत होबो तो लायक देबो, बस। जब देबो तब हम तोहसे मिलब भेटाब, तबे तोहसे साथे रंगरलिया मनाइबे, नहीं तो हम जाइत है। अरे हे पुरबहा, रुका। पुरबहा तो रिसियाए गई हमार। अब कैसे तो मटकी का जेवर लाए पुरबहा के दियही के परी। हाँ, जब हमरे कमाई माटी तो मटका कति बनवाए देबे। वैसे भी, हाँ, मटका का रहे ना रहे कोनो फायदा नहीं है। पुरबहा से इतना प्यार करी था, पुरबहा कहूँ बिछड़ जाइए तो उनके बिना हम रह ना पाइब। हाँ, तो मटकी का तो जेवर लाए के हम पुरबहा के तो दियब, चाहे जोन नहीं तोन हो जाई। हाँ, कैसे तो हमें लाए दियही के परी। अरे हमारे माई, अरे दादा, अरे दादा, हमारे सारा जेवरवा चोरी होई गे रे रामवा। कौन छिनरा दहिजरा पूत के फेटौती माई, लूटा थमावत लइके जा हमारे, हमारा घर में चोरी पड़ गई रे दादा, ई हमारा घर में चोरी कई गए, हमारा घर में डाका पड़ गए रे दादा, सारा हमार सौकवा सिंगरवा उजार लई गए रे रामवा। कौन छिनरा का लई गए? अरे दादा। क्या बड़की जीजी, ऐसा कैसे हो सकता हमार बड़की जीजी? जब तू हरदम पहिरे ओढ़े रहत रही तो कैसे चोरी होई गए? हाँ बड़की जीजी, तोहर दहिया बैठी के उतार ली। अरे ललका दखिनहा बहिनी, तुहै का बताई, झिंकू बप्पा आइन कहिन गाँव गाँव में चोरी हुअत है, सारा उतार के जेवर पात धई दियो। हाँ, नहीं कौनो लख लिया, ई घर में डाका पड़ जाई, जनोज जाबो, जबरस जाबो, धनुष जाबो, धर्मोज जाबो। त हम सोचन सहिए कहा था, इन गैन कुल निकाल के बक्सा में डाल दिया है ना, नहीं सामने। हम रात भर सूतन, सुबेरे देखन कुछ भैया नहीं बाटा है, कुल बक्सी बक्सा खुला है। हमरे घर में चोरी होई गे रे दखिना बहिनी। ए ललका बहिनी, हम बर्बाद होई गए। हम कैसे बेदियावा लगाइब, कैसे मांग टिकवा लगाइब रे रमवा, कैसे कनवा माई की गटैया माई की पहिरब रे दादा। अच्छा होई बड़की जीजी, जाए दियो, जनवा बचा है ना, बस इहे जानो, भाग्य में होई तो पहिरबू, नाई भाग्य में होई तो नाई पहिरबू, इतने दिन पहिरे के लिखा रहा। बड़े जने के कमाई माटी तो पहिनइहे ओढ़इहे, ऐसन बात नाई है। रुआ ना हमार बड़की जीजी, नाई तबीयत खराब हो जाई, कुछ हुआ हवाई जाई तो जिंदगी भर नाई बदावई पहिरे ओढ़े के, जानी। चुप हो जा हमारी जीजी, चुप हो जा। तो हम ऐसा कही था, हमरे कमाई में रही तो हम पहिराई बढ़ाई, हम जाई तो काम हेरी था अच्छे जगह ही, ओकरे बाद में हम एकर एक एक आइटम बनवाई दिया भाई। हाँ, ई टेंशन ना लिया है, जेवरे पाते कती मार एकदम हंगामा मचाए बाटी, है नहीं कहे? शौक सिंगार सबसे बड़ा तो पति हुआ था है, पति जिंदा है ना तो पति बहुत कुछ कह लिया ही। ऐसे कही तो रुआवे ना बिल्कुल। हाँ, जाके अपन खाना पानी बनावे, काम बूती घर के टहली दिया खाए। हाँ, जेवरे पाते के चिंता ना करे, भगवान कुल ठीक कह दिए, सब सही हो जाई। हाँ, हम एकरे लिए कुल बनवाई दिया भाई। हाँ, कौनो बात नहीं बाटे, चोरी होई गए, होई गए, जाए दिया। देखो, बड़की जीजी बड़ो जने तो कहतिन होई जाए दियो, जौन होई गए, जौन होई गए, अब जाए के अपन जेवरवा के उसे ला रोए तो सकत नाहीं हो, न रोए के मिली, न टेंशन लइके मिली। जौन चला गए, जौन चला गए, हमारी जीजी जाए दियो, जाए जो, रोवो ना, नहीं बीमार होइ जाबो। ये दखिनहा बहिनी, कैसे जाए दी? जेकर का है, जेकर ऊपर का बीतत है, उ सिर्फ हम ही जान पाइब। पूरा हमार समनवा, हमरे नजरिया के समनवा नाचत है। सनमन सनमन बताओ ले हाल, रतिया का भाई निकार के धरे ने दुनिया भर में गायब होई गए। का जनी कहाँ चला गया, इतना महंग का सोना होई गया, अब कहाँ ये बनवाए पइहैं? कौनो नौकरी चाकरी करत हईन, अच्छा खासा पैसा कमातीन, जौन बनवाए दिए रे। जुग जमाना रहा, लई दिए रहीन, अब थोड़ी उ जमानवा आई। हमार तो कुल चला गए रे दादा, हम तो लूट गएन, बर्बाद होई गएन, हम कंगाल होई गएन, कंगाल। अच्छा ना रोओ जीजी, ना रोओ, ना रोओ जीजी, बीमार होई जाबू हमारी जीजी, कुछ कामे ना आई, ना रोओ, टेंशन ना लियाओ। मटकी इतना रुआवत है कि रुआवे लेकिन ना है, ऐसा ना हो कि मटकी रुआवत रुआवत मरी जाए जी। और पाते कत्ती अब होई मर जाई, छुट्टिए मिल जाई। हाँ, बुढ़वा के हमेशा लिए अपने घर में लाई के राखब। ठीक बा, मर जाए ठीक है, हती नन्ना छुट्टी मिल जाई। चली हम जेवर पात दइका पुरभा का फुसलाई, ओकरे बाद में आज तो पुरभा हमसे खूब रोमांस करिहैं। आज तो हमार जानो चारों पाँचों अंगुरिया घिए घी में रही। हाँ, आज तो हमार पुरभा पहिन का जेवर पात एकदम खुशे होइ जइहैं। चली यहाँ से बच बचाई के कैसो निकल जाई, ओकरे बाद में जाई वन्हे अपने हाथे कुल पहिराई ओढ़ाई दिया। ए ललकी दखिनाही, अपने बड़की जीजी के संभारे ना, हम जाई थे देखी कौनो काम बूत मिली तो हेरी आई जाई। हाँ, नहीं, कैसे हम एकर जेवर पात कुल बनवाए पाइब, ऐसे रोत रोत ही मरिन जाई। ठीक है, एकर ध्यान दिए, हम जाई थे। ठीक बा बनवारी जी, आप जान गए तू हमसे कितना प्यार करत है। अपने मटकी का सारा जेवर लाई तू हमें पहिराए दियो। सही में तू हमसे बहुत प्यार करत है, बहुत प्यार। अरे हमार पुरबहा डार्लिंग, हमार रानी, हमार करियाजा, तोहरे लिए तो जान हाजिर है। ई तो फिर भी एक सोना चानी हुआ है। कहियो जान मांग के देखो, जान ना निकाल के दे देन ना तो हमरा नाम बनवारी नहीं। अच्छा ई बताओ, कैसे मटकी के दहिया पे के उतरवाओ, हम नहीं जान पाई था। हाँ? का कह के लाए हो पुरबहा जाई था दिए? तुम्हें लागत है कि हम ऐसे कहते ना उ दई देती मटकी? हथी नंदनवा रोवत बा, रोवत रोवत एकर बहुत बुरा हाल है। रोवत रोवत मरी जा, धस जा, तबो नीक रहा। तो हम आपन हमेशा के हमेशा के लिए रानी बनाए लियते हैं। जानत है, निकारत नाई रही जेवरा पतवा। उ तो कहब हम कहन कि चोरी चोहारी इतना होत है, निकार के धई देव, नाई कौनो लख लखाए ले आई तो आए गरम डाका पड़ जाई और तुम्हें मारे डाली, जनो जाबू, धनो जाबू, धर्मो जाबू, जोरो पास से जाबू। तो मटकी निकार के रातिक धरिस और रातिक हम सन्ने से खसकाए दिहन। दूसरी बार टार दिहन, मटको हिरते रह गई। ओकरे बने सुबेरे उठ के खूब रोना पीटना चलत बा मटका का। छुआ छड़ाए कुछ चलान, कहन जाई त काम हेरे, लेकिन उन्हें का मालूम कि हम आहन अपने रानी के पहिरावे, रानी हार। सही में मान गए तू हमसे बहुत प्यार करत है। ए बनवारी जी, बस हमें अपन जल्दी से जल्द मेहरारू बनाई लियो, हमें अपने घरे ले चलो और मटकी का हमेशा हमेशा के लिए अपने जिंदगी से निकाल दियो। हम ये चाहित है, कैसे अब हम अकेले नहीं रह जात ई खंखाड़ घर दुआर में, जानत नहीं है। अब उबियाए लागत हमारे जियरा, जल्दी तू रह लो तो खुश मनहक रही था, जैसे चला जाला एकदम उदास हो जाई था। हाँ, मर तो दहिजरा पूत आवत नहीं, अब वैसे भी ओकरे आए ना आए कौन फायदा है? हम तो तहार होई गए ना हमेशा हमेशा के लिए। जब से हमरे तोहरे बारे में जानी तब से और हमें धिक्कार दी, छोड़ दिए। अब और अच्छा है मैं छोड़ दिए, वैसे तहार मेहररुआ जान जात ना और तुम्हें छोड़ दिए तो बहुत अच्छा होई जात। हमरे दोनों जनी यक होई जात हैं, यक। तहार मर्दा जानी गए ना तुम्हें छोड़ दी, लेकिन हमार मेहररुआ इमिया नाई बा। हमार मेहररुआ जानी तो हमें मारी डाली। जवधिक उ नाई मरी ना, तवधिक हमरे सब यक ना होए पाई। देखत हई बड़की जीजी, हाँ? बड़की जीजी हो, देखियो, कलुआ झूठ नाई बोलत रहा, कहत रहन ना तोसे, उ लड़का हुआ, भगवान का रूप हुआ, उ काहे आखिर झूठ बोली? दस पाँच कती हमार बेटवा नाई गिरा है तोसे, हम कलिए कहत रहे हैं, आखिर बात सच निकरा। हाँ, बड़के जने निकरे, हमरे पीछे पीछे पिछुआएन, आखिर सच्चाई ई है भा कि पुरबा के साथे देखो आहिन रंगरलिया मनावत आहिन केस, आखिर हमरे कलुआ के बात सत्य निकरा, निकरा कि नाई बड़की जीजी? सही कही दखिनहा, कलुआ के बाती के लेके तो हमें तनिक भर एक रत्ती विश्वास नाई रहा। हम कहेन चलो लड़का लवारी हुए, झूठ मूठ बोलत होई, हमें नाई विश्वास रहा, लेकिन हमें आज विश्वास पड़ गए, एकदम से पड़ गए। और आज नाई, कलिए जब तू हमसे कही कि ये बड़की जीजी ऐसे कलुआ कहा थे का सच है, तो हमरे कहूँ ना कहूँ मनम बैठ गए। फिर झिंको बप्पा ऐसे अचानक कहीं आज तक नाई कहत रहे कि कुछ जेवर पात निकाल के धई दियो, उनका बात मान के धऊ दिहन। ओकरे ने सुबेरे देखी तो जेवरवे नाई है, फिर सक्का हमें अपने झिंकू बप्पा पे गए। ओकरे बाद में हम सोचे लागन, फिर हमरे सब नौटंकी करा गवा रोवे गावे का। फिर जब ये चली नी तो उनका हमरे सब पीछा धई लिए हन। आखिर सच बात निकला, कलुआ अपने दर पे सही रहा, हम ही झूठ रहन, वही गलत रहन। आज हमें अपने आँखी पे भरोसा होई गए, भरोसा होई गए हमें अपने आँखी पे। क्या केतना दहिजरू पूते उछिनगाड़ू हमें धोखा में रखे रही, हमरे आँखी में धूर झोंकत रही, हमरे हुआ ते पुरबहिया के राखे हैं। बतावे ले हाल, अपने मेहरारू सारा शौक सिंगार उजाड़ के लाई की पुरबहिया के पहिराए दिहिन। दहिजरू पूते उछिन्न गाड़ू इन्हें भगवती माई लूटत हन, आवत लइके जाए। लेकिन हे बड़की जीजी, अब का करबो? बड़े जने जानो चला गइन हाथ से, तोहर तो जिंदगियो खराब होई के। जोरा पाँच जोन गए तोन गइबे करा, और बड़े जने भी चला गइन, जानो तोहर जिंदगी तो एकदम बर्बाद है। वह तो हमार बड़की जीजी, अब देखिए बड़े जने कि तू जान गई, ओकरे बने दोनों जने सरेआम एक होई जाइए। अब तो ये लोग के एक होए से केहू नाई रोक सकत है। केहू नाई रोक सकत है ललका दखिनहा। ना हम रोकब, हम देखी तो उछिन्न गाड़ू दहिजरू पूते हमरे होते कैसे पराई औरत का नजर उठाए के देखत हैं, और नजर उठाए के जौन देखी इतना बड़ा जौन गलती की ओकर सजा तो इन्हें भुगते के पड़ी। ललकी दखिनहा रे, पीछे में पेड़ा में के सुख के एक खूब मोट के डंडा तूर दुई ठो, ओकरे बाद आज इनका इतना धुनब, इतना धुनब ना, फिर सारा अकल इनका ठिकाने आ जाए। फिर केहू के देखे का केहू नजर उठाए के नाई देखिए, कौनो मेहरारू के नाई देखिए हमरे अलावा। आज तो इनका हम कही तब ऐसन सबक सिखाए भी ना, फिर जिंदगी भर ये याद रखिए। सही कहू बड़की जीजी, आज बड़े जने के तू नाई सबक पाई ना, तो ऐसे हर मर्द गाँव के ऐसे पराई औरत राख राख के हमारे यहाँ मेहरारून के जिंदगी खराब कर दी है। तो आज तो बड़की जीजी तुम्हें सबक सिखाई ही पड़ी बड़े जने का। हाँ बड़की जीजी सही कहा थी ललका जीजी, ऐसे रिवाज निकल जाई कि अरे घरहू में रहे मेहरारू, बहरहू रहे मेहरारू। आज जे तो ना बड़े जने सबक सीखी ना, तो गाँव के हर मर्द ई बड़े जने जैसन होई जाए। तो बड़की जीजी तुम्हें आज बड़े जने का सबक सिखाई ही पड़ी। दिल मजबूत कर हमारे जीजी, और ना आज अच्छे सबक सिखाई दिया। ललकी दखिनहा तू डंडवा। वाह, वाह, नास गाड़ू दहिजरू पूते, वाह। हमार सारा जेवर पात चोराए के, आ लाए पड़ोसन का पहिराए के, और ओकरे साथे रंगरलिया मनावत हो उछिन्न गाड़ू, रंगरलिया। ओए, मोटकी। आज तो बड़े जने तुम्हें ऐसा सबक सिखावा जाई ना कि तू जिंदगी भर याद रखबो। ए पुरबहिया भतार काटी, तोर हिम्मत कैसे भई रे? कैसा हिम्मत भई पराए मर्द पे डोरा डाले का? हाँ, तो एन्ने हम खनका यही न गाड़ दियन ना, तो हमरा नाम बड़की जिज्जी नाई। अरे नाई, नाई मोटकी, ऐसन बात नाई है, ऐसन बात नाई है जैसन ते समझत है। दहिजरू पूते नहीं का, फिर से तू हमरे आँखी में धूर झोंके लाग्यो, हाँ? सरासर हम अपने आँखी से देखी था, गोदी में बैठा रुमिया से करत रंगरलिया मनावत है, पुरबहिया भतार काटी के साथे, और तू मुँह पे झूठ बोलत है, उछिन्न गाड़ू तुम्हें, और तो हम मौती घाटे उतार देब, रुक जाओ। मार ललकी दखिनही मार। अरे बाप रे दादा, अरे दादा, अरे बाप रे, बचा। अरे उछिन्न गाड़ू दहिजरू पूते, तुम्हें भगवती माई हनावत लइके जा, कब नजर उठा के देखो दूसरे मेहरारू का हमरे अलावा? फिर बता, बता दहिजरू पूते उछिन्न गाड़ा, बता। अरे माफ कर दो, माफ कर दो मोटकी हमें, माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। आज तारी से हम यहू नजर उठाए ना देखब। ए, तू क्या हो मेरे गोदी में बैठी? उठो, उठो, भागो, भागो। आज से हम ब्रह्मचारी बन जाब। कोनो मेहरारू के नजर उठाए ना देखब, हमसे गलती हो गई। माफ कर दो हमें, हमें माफ कर दो। हाँ, अब आए लाइन पे उछिन्न गाड़ू, लेकिन थोड़ा मोड़ा और प्रसाद पाई जाओ तब सही रही। हाँ, काहे से इतना धोखा दिए का तो सजा तो मिली ही चाही।